अरे का भवा हो बनवारी पाड़े, आ बड़ा सबेरे बोलाया यार, आ का भवा, आ सब ठीक ठाक है कि नाहीं? आ पूजा उजा सुनावे का है का? आ कथा उथा का है का? आ बड़ा सबेरे बोलाया यार, आ नहा धो के मंदिर पे पूजा करे जात रहे। हम कहे चली बनवारी पाड़े से मिल ली, बनवारी बोलाए हाँ, हाँ बनवारी कहे के बात मानी जाए की। हाँ बतावा, आ का समस्या है? अब पहिले मंगउब्या यार चाय पानी की, ऐसे बैठाए रहब्या यार तू, आ तू बड़ा लूज आदमी है। पंडिताइन, ए पड़ाइन, आ तई चाय लेके आवत हो। ए, बड़ा ढील आदमी है यार। अरे रुका यार पंडित जी, जेथा बिना तोहका बोलाए ही, तू तो हलबुलान हा, आ खाइन बिना मारा जात है यार। आ तई के रुका रहा यार, आ तई के, आ जेथा बिना बोलाए ही ओके काम करबे की, आ तोहका चाय पानी सब करावत ही। आ ले पहिले पकड़ा हमार हाथ, आ दहिना हाथ, आ तई के विचार के बतावत हो, लक्ष्मी माता हमसे नाराज होइ गए हाँ कि हमसे कौनो गलती भय है। आ सारे के जेब एकदम खाली रहत, आ 1 रुपया ना रुकत हमरे जेब में। आ पहिले देखा, आ पहिले हाथ विचार के बतावा, आ तई के देखा, तई ठीक ठाक से देखा, ना हो चश्मा लगा लिया। आ तई के देखा लक्ष्मी माता हमसे काहे नाराज है हाँ। आ तो पूजा उजा करे खोए का, आ तई के देख के बतावा। अरे बनवारी, लावा, लावा देखी तई तो, आ तई के लावा, हे लक्ष्मी माता, बनवारी के ऊपर प्रसन्न हो जाओ। लावा दाहिना हाथ दे, दाहिना हाथ दे, आ लैट्रिन करे हा, हाथ धोए रहे कि ना, आ तब छुआ, धोए होबे तब, लावा, बढ़ावा, हाथ बढ़ावा। अरे यार, भैया हरे के सामने पंडित जी बेइज्जती जिन कराए। आ लैट्रिन जाई थी, आए के बाद गोड़ हाथ आ डिटॉल से, लाइफबॉय से आ धोई थी, आ तब घरे में हिली थी। आ नहीं तो चुलबुला का माई हिले थोड़ी दे, आ डंडा लेके खड़ी रहत है। आ सारे के दुई दाँय धोआवत हाथ तबे अंदर हिले देत है। अले पकड़ा, पहले चेक करा यार, आ जेथा बिना बोलाए ही तोहका। यार बनवारी पाड़े, आज तोहरा हाथवा आटे ना, आ दूसरे के तो ना काट के लगवा रहा, आ सही सही बताया, आ ना है तो सारी देखा वाली हाथ वाली रेखा सारी सब खराब होइ गई, बता देते ही। आ तोहरे हाथ रहन ना। आ यार बनवारी यार, तू बायां हाथ दी ना, आ दाहिना हाथ दे, दाहिना हाथ, आ ई वाला दे, आ पता ना कौन दे देत है यार, आ दूसरा दे। आ पकड़ा पंडित जी, बताऊ तो ना यहाँ की, आ दाहिना आटे के बायां, आ सारे के एतना पैसा के वजह से दिमाग खराब होइ गया है, आ दायां बायां कुछ समझे में ना आवत है। आ ला पकड़ा, देखा तई के बतावा यार, आ वैसे साले के दिमाग खराब भा है, का बताई हम। तो बनवारी पाड़े, तुम ऐसा करिए, जब तक हम तुम्हारा हाथ विचार रहे हैं, देख रहे हैं तुम्हारी रेखाओं को, तब तक तुम घर में ऑर्डर दे दो, बता दो कि पंडित जी आए हैं, थोड़ा चाय नाश्ता पकौड़ी की व्यवस्था कराएं कि थोड़ा चाय वो बनवाओ, चाय बनवाओ, समोसा छनवाओ, पकौड़ी बनवाओ, हम हाथ देख रहे हैं, हम आपका हाथ देख रहे हैं, तब तक ऑर्डर दीजिए, चाय बनवाइए। अरे पंडित जी प्रणाम, प्रणाम। कब आएन? कब आएन? चाय नाश्ता करेन कि नाय? आ ये बैठा है, बताओ तो ना है कि पंडित जी आए हैं, चाय बने जा। पंडित जी कब आएन है? चाय पी है? रुका, चाय लेके आवत है। चाय बिस्किट खइहैं कि पकौड़ी छान दी? का खइहैं? अरे तई हाथ पिछारा यार बनवारी। अरे बिटिया, अबे अउते ही, अबे अउते ही। खुश रहा, खुश रहा। आ ये इनका तो कब से कहत ही यार, चाय समोसा कुछ मंगउब्या। अरे कहत हा पहिले ला काम करत, चाय पियाई। ऐसे करा बिटिया, जा लेके आवा, चाय बनाई लावा, अदरक उदरक डाल के, और जौन सबसे वीआईपी नमकीन हो या बिस्किट, लेके आवा, ओका खा ली तो पकौड़ी धीरे धीरे छानत रहा। कहाँ जाए का है? बैठा ही नहीं के तई के हाथ बिचारत ही, लावा तोहरो बिचार दी। जा पहिले चाय समोसा लेके आवा की। का रे चुलबुलवा का माई, ए चुलबुलवा का माई, का रे, हम तोहका एक डेढ़ हफ्ता से कहत ही कि बेसन का पकौड़ी बनाई दे, बेसन का पकौड़ी। लेकिन ई कहत यह है कि बेसन खतम है, तेल खतम है, रिफाइंड खतम है, प्याज खतम है। का रे चुलबुलवा का माई, ई सब कहाँ से आई है आज? आज कहाँ से आई है? अरे तू का बात करत हा? अब भुला गया का? अबे तो लेके आ रहे हैं। कब कहा हमसे? कहे होता बनाई दी। अच्छा पंडित जी, पकौड़ियन पे के मरचा डाल दे कि नाय? तीत रहे कि नाय? चटनी पीस दी, नारियल के, मरचा के, टमाटर के, कौन वाली खाबा? का रे चुलबुलवा के माई, जौन कहे सुना नहीं तो का? जा लेके आओ, बनाई लाओ एक कप चाय, चाय लाई के दे दे। ई पकौड़ी अकौड़ी के सामान सब बचाए के रखे रहो। कल बनाए, कल बनाए, दबाए के फिर खाब हम, सब बचाए के रखे रहो। अबहिने खर्चा कई देती है, सब बचाए के रखे रहो। पकौड़ी अब कल छानू, अबहिन ना। जा जल्दी से चाय बनाई के लेके आवा। अदरक उदरक जिन डालू, सब महंग हो गया है, बचाए के रखे रहा। नहीं तो हम लाउब ना दोबारा। अब बिना अदरक के चाय पीबू, अब बता देते ही। कहत ही सब बचाए के रखे रहा, चीनी, चाय पत्ती, सब बचाए के रखे रहा। अरे का बात करे यार बनवारी पाड़े यार, तू सही सही दलेत रहा का यार? तोहरे खियाँ हम ना के, राम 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 राम। सब बचाए बचाए रख लेते यार, हम तई का खाब यार? हाँ, हम तई पंडित आदमी, बताओ तो। हाँ, नहीं बिटिया, जा तू ऐसे करा, पकौड़ी छान के लेके आवा। इनका कहा जा, कहा जा इनका तो ये तो कहवा करिए। जा पकौड़ी छान लावा और टमाटर के चटनी, पुदीना तई के डाल दू। हाँ, अरे यार पंडित यार, तू सब खाए के चला जाबे तो का हम कटहर खाब, कटहर? ये का तो हम कहते रह जाए कि बने जाओ, बने जाओ। लेकिन ई कहत क्या कि अबे ना बनाओ, अबे ना बनाओ। रखे रही तोहरे बिना। हाँ, जल्दी जा, चाय बने के भेज जल्दी। खड़ी जिन रहो। चाय अकेल बनाए, पकौड़ी अकौड़ी जिन छाने, फर्जी मेहनत करबे, सामान खतम होए। हम ना मानब। हम पंडित जी आए हैं, अब बेचारू, अब एतना दिन के आए हैं, अब जौन कहा ओका करत हैं, अब पूजा उजा सुनावत हैं, आ रुका हम पकौड़ी बना के आवत हैं। अब पंडित जी जाए जिन, अब पकौड़ी लेके आवत हैं। अरे ले अब हथवा देख दे, तहार पकौड़ी छनत गया है, आ तू ऐसे बैठा रहब्या, बैठा रहब्या ऐसे ना, पकौड़ी खाए के चला जाब्या। ले पकड़ा हाथ देखा, अब तोहसे हम पूरा गाँव के हाथ देखाउब, आ जेतनी कमाई होई सारे 50-50। आ ला पकड़ा, पकड़ा, जेतना हम तोका पकौड़ी खियाउब ना, ओसे ज्यादा वसूल ले। ला पकड़ा, देखा, हाथ पकड़ा हमार, देखा, तई के ठीक ठाक से देखा। अरे, अरे राम हो, राम, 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 राम। आहा, अरे बनवारी, बनवारी पाड़े, कहाँ रहा यार अबे तक तू? ओहो। यार भैया यार, हमें समझ में ना आवत है, ये पंडित हन कि का हन यार, समझ में ना आवत है। ओहो, ओहो, कहाँ रहे? गा रहे विदेश, कल देखा नहीं, उतरे है हेलीकॉप्टर से। बतावत हा, अरे रहित घरे में यार, कहाँ जाब? का कैसे बात करत हा यार तू? कहो बनवारी पाड़े, तोहरे खेते में बबुरे के पेड़ है का? उही के नीचे भैया, तोहका गाढ़ा धन मिले वाला है, पक्का। अब की जोताया खेत, लेकिन केहू के बताया जिन। तोहका मई के महीना मिले, मई के महीना में ओमन पानी भर देहा, पक्का है तोहका गाढ़ा धन मिले, मटका मिले, लेकिन गारंटी न रहे ओमन की सोना चांदी का हो सकत, माटी हो सकत है, लेकिन एक बार जरूर चेक करा लेहा। और तहार रेखा ई वाली बतावत गया है कि तू हाँ, का कहा पंडित जी? बबुरे के नीचे मेटका है, उही के नीचे सोना चांदी हो सकत है, लेकिन मई के महीना में खोदे का है। अरे यार, तू तो यार बहुत लंबा बता जा है यार। अरे नहीं, नहीं बनवारी पाड़े, गलती मत करना, गलती मत करना। इस महीने में मत खोदना, नहीं तो ये सब पुलिस वाले पकड़ लेंगे। मई के महीने में खोदना। और तुम्हारी ये रेखा बता रही है कि तुम नया धंधा शुरू करने वाले हो, बहुत तगड़ा, लेकिन तुम अपने दोस्त की एक बार राय जरूर ले लेना, जो आपका परम मित्र हो। कहो बनवारी पाड़े, ए बनवारी भैया, का करत हा हो? अरे पंडित जी हन का? हाथ बिचारवावत हा का? पंडित जी पलागी, पलागी, कहत ही हमरो तई के हथवा देख लेते यार, कतहूँ नौकरी फाटा मिले कि ऐसे घूमत रहा, कौनो धंधा उंधा लागे कि नाय? तई के हमरो देख के बतौते यार पंडित जी। अरे पंडित जी, का बतावत है बनवारी भैया के रेखा? कतहूँ पैसा वैसा कमइहैं कि बस ऐसे बैठे बैठे खइहैं, सब सुबह शाम लैट्रिन करिहैं, कौनो काम धंधा पकड़िहैं कि नाय? धंधा उंधा कुछ कर पइहैं कि ना पंडित जी? लक्ष्मी माता लागत है इनसे रिसियाई गए हैं का? यही बिना इनका कहित कि हमका तई के खियाए पियाए रहा, लक्ष्मी माता खुश रहिहैं, सुनबे ना करते। सुखवा अब ज्यादा बोलत है, ज्यादा बोलत है सारे, अबहीं लाते लात मारब तोहका। कहत ही चुपचाप खड़ा रहो। पंडित जी देखत हा, देखत हा, हाथ देखत हा ना, बिचारत हा, चुपचाप खड़ा रहा, बतावत हा, चुपचाप खड़ा रहो। कहत हा कौनो नया धंधा शुरू करे वाले ही, कौनो नया मित्र के साथ, तोहरे साथे नहीं जा रही। अरे नहीं, नहीं बनवारी, तुम नए मित्र के साथ धंधा नहीं शुरू करोगे। तुम कल या परसों तक नया धंधा तुम्हारा शुरू हो जाएगा। जो तुम्हारा सबसे पुराना मित्र होगा, जिगरी यार होगा, वही के साथ तुम्हारा धंधा शुरू होगा। अब मैं ये बता रहा हूँ। चलो चाट समोसा कुछ मंगाओ। तुम्हारी हाथ की रेखा बहुत अच्छी है, तुम बहुत पैसा कमाओगे, खुश रहोगे, आनंद रहोगे, पैसा एकदम भरा रहेगा। चलो। अरे पंडित जी, इनके सबसे पुरान मित्र तो हम ही नहीं भैया, यानी हमरे साथे, यानी बनवारी भैया कमइहैं तो हमहू के दिहैं। धन्य पंडित जी, पंडित जी की जय, जय पंडित जी। यानी हमारे बिन बुलाए नौकरी लगवा दिया। धन्यवाद पंडित जी, धन्यवाद। तोरी सुखा की, तोहका सारे हम अपने साथे न रखब, न रखब, न रखब। आ तू सारे पैसा के हमरे सारे दारू पी जाबे, भांग खाई जाबे, सारे भंगेड़ी गजेड़ी, आ भाग सारे हियाँ से। आ तोहका सारे हम 1 रुपया न देब, आ अपने साथे न रखब। आ रखब तो तोहका सारे गल्ला से 10 मीटर दूरी रखब। अब बता देत है यार भैया यार, ई सब साला गल्ला चोरा लेत है। अगली बार देखे तो कच्चा बादाम सार खुलवाए रहन दुकान, एक खिसार ना बिचा। हम देखे को भैया, आई बटन में लिंक आ, जाके देख ले। ऐसे यार, माई से पूरा धंधा चौपट करा दी। यार बनवारी यार, तहार चहिया तो यार बहुत समय लगावत है यार। यार पंडित जी यार, तई के समय लागे यार कि कच्ची लाइके दे दे, चुलबुलवा के माई लेता, अब बिना छाने लाइके दे दे इनका, इनके मुँह में छान दे। यार तई के रुका रहा, बने दे, तई के ठीक ठाक से बने कि हमरे खिया चाय, स्पेशल चाय, ये कोच्चड़ अगर बेचे लागी तो 250 रुपया के बिचाए, हुमन हल्दी, मरचा, नींबू, सब डाला जात की। तो चला भैया, हमार कल से नवा धंधा शुरू होए वाला है। अब देखत ही, सोचत ही, विचारत ही, कौन धंधा है समय, जल्दी से जल्दी चल जे। जल्दी भैया कमेंट करके हमहू को बता देते, तई के मजा आ जाते यार, ज्यादा दिमाग ना दौड़ावे पड़त। कमेंट करके बता देते भैया कौन धंधा ठीक ठाक है। जल्दी बतावा। अब मिला जाए भैया अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। वीडियो को भैया लाइक कर दिए, चैनल का सब्सक्राइब कर ले, ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना।